ए बच्ची। हाँ? तोहार पापा प्रधान कहाँ गए? अरे बाबू साहब के घरे गए हैं काम करे, मजदूरी। बाबू साहब के गए हैं? हाँ। अच्छा ठीक है, ठीक, जाते ही वहीं मिला उनसे। जयराम प्रधान, ए प्रधान जयराम। अरे मनइयो नहीं पहचानत है। पहिले जब पैसा लेके रहत है, रोज दौड़ दौड़ के आवत रहा दुआरे। अब मनइयो नहीं पहचानत है, के बाटे, के नहीं बाटे, कब से बुलावत ही, एक आखर जवाब नहीं दे पावत है तू। चिन्हत ही भाई, अइसन बात ना, बिगड़ा जिन। आए है बाबू साहब के यहाँ, यही ठीका ले ले है, एको कुल पाटइ के भैया। कैसे चला? कैसे का चले है? जौन पैसवा लइके आए रहे दुई प्रधानी के, 4 लाख, 2 लाख उम्मन लिए, 2 लाख उम्मन, दुई पंचवर्षी में लइ गए 4 लाख रुपये, पता बा कुछ नहीं तो है? पता बा भैया, अइसन कौनो बात ना है ना, हम भुलान ना है। कुल हम जानते हैं भैया, आप पाई पाई चुकाई देब। आप थोड़ा सा मोलहत अवर धैत भाई, हाथ जोड़ते है, हमरे गरीबी थोड़ा रहम खा भैया। जानता है प्रधानी के चक्कर में हम कितना बर्बाद होइ गए। हमार उ परिवार न हो भैया के लेके जौन बा है ओका बिसर जाओ, उ परिवार न होए भैया। हाथ जोड़ता है, तोहार जितना पैसा हमरे खूब खियाल हम लिख ओका धरे है। आप न रहबा, आप बिटिया बेटवा रही, केहू रहे, हम पैसा पाई पाई आना आना चुकाई देब, समझा भैया? वो तो बात ठीक बा, लेकिन कब तक चुकौबा भाई? हमहू के जरूरत बा पैसा, तोहे जरूरत तोहे देहे रहे, जानत है कितना जरूरत रहा, वही सम्मत कैसे कहत रहा है कि कुल जानता है भैया, अइसन कौनो बात ना है, आप हम समय से अदा कर देब, एक दो महीना क अवर मोलहत दे देब बस। हम मजूरी करता ही भैया, लड़के के बल्कि कम खियाओ पहिराओ, लेकिन आपको हम कर्जा देब जरूर। आप एक दे चिंता मुक्त होइए भैया, हमरे ऊपर विश्वास करा, कुछ भी होए, लेकिन हम आप पैसा अदा करब। 2 महीने के तोका हम टाइम देत हई, अब एकरे बाद हम तोका टाइम न दे पाउब। बस भैया, बस यही आखिरी है। ओसे ज्यादा समय नहीं हमरे लगे। हम तोहार पाई पाई कहे न चुकाई देब, अब ऐसी ज्यादा कुछ न कह पाउब भैया। थोड़ा रहम करा सरकार, हम गरीब भले ही, लेकिन हम आना आना तोहार चुकाउब महाराज। ठीक बा, रहे दा, गोड़ मत धरा, लेकिन 2 महीना बाद याद रहे। हाँ भैया। 2 महीना के बाद आवे के ना पड़े हमका दोबारा। आप कष्ट जिन उठा, हम आप घरे चलाओ। ठीक बा। हाँ। 2 महीना बाद। बस, बस भैया, जा भाई। अरे का हो प्रधान? ए प्रधान। हाँ बाबू साहब। अरे सबेरहा से लठियाने ये काम है ना? का करी बाबू साहब, जुटा तही। हम निपटाए देब, आप चिंता जिन करा। अरे पूरा यहाँ से लेके वहाँ तक माटी पूरा पाटे को ना, जौन ऊंचा है ले जा माटी खींच के उधर हाँ, करा। लेवल लेत ही, लेवल लेत ही, हम एका सजवल हम निपटाए देब, आप चिंता जिन करा। हम सजवल पूरा एकदम समथरियाए देत ही। ठीक बा, काम करा खींच के, हम बाटी बैठा। हाँ? हाँ, हाँ, बैठे ठीक। हाँ? ठीक, ठीक, कौनो बात ना, हम कह देत ही। जानत ही बाबू साहब आई बिगड़त है, हमें पता बा, तोहरे हियाँ से कर्जा ले गए है, उहे हमें खट के भाट है के बा, हमें पता बा, पैसा देबा ना, कुल पता बा, उहे पटावे बदे तो हमें बुलाया, काम करत रहे, अंत तो बुलवाए लिए है। चला है, सजवल मार के निपटाए देत है इनकर। जवन बा कर्जा थोड़ बहुत सार कम होए, हाँ, थोड़ बहुत कम होए जाए। अरे भैया, अरे भैया, का है भैया? भैया, अरे का है? अरे भैया, का है? ये का है? अरे का है? ये का है का? अरे, गेदा खेलत रहे, आ गए अगवा। हाँ? बस, बस लग गए। अरे, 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 अरे। अरे भाई, ए भैया, उठा। कहाँ बैठा है? अरे भैया, अरे भैया, उठा। अरे कहाँ से भैया? कहाँ बैठा? अरे मेरी माई रे, भैया, ए, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे मेरी माई रे। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे बाबा रे, कहाँ, कहाँ है? ये तो लड़की को मार डालेस। अरे बाप रे बाप। अरे माई रे। अब का किया जाए? 100 नंबर फोन लगाई। अरे भाई। हेलो। हेलो। हाँ साहब। हाँ, बोलिए। अरे, मैं पागलपुर से बोल रहा हूँ। जी, बताइए, क्या बात है? अरे हाँ, एक घटना हो गई है। अच्छा। एक फावड़ा चला रहा था हमारा आदमी। अच्छा, अच्छा। और एक लड़के को मार दिया, गला साफ हो गया, वो खत्म हो गया तुरंत। चलिए, हम आ रहे हैं अभी। पागलपुर गांव। जी, अभी हम आ रहे हैं। जल्दी आइए। जी, हम जल्दी पहुंचते हैं। क्या हुआ ठाकुर साहब, बताइए। अरे साहब, का बताई, यह समझा कि मजदूर रहा, जी। काम करत रहा। जी। ई लड़कवा गेंदा खेलत रहा, गेंदवा चला ये डंगलिया टेहरिया, जी। वह ले बदे दौड़ा, दो ही फारसा मारे, लड़कवा खतम होइ गया। एक काम करो, इसको पोस्टमार्टम के लिए आप इसको रिप्लेस करो बॉडी को, लड़के को, ठीक है? और तुम खड़े हो। हाँ साहब। ये बताओ, इसको मारा क्यों तुमने? नाहीं साहब, मारे नाहीं साहब, हम माटी उठाए फेंकत रहे साहब, लड़कवा गेंदवा आई, हम ध्यान ना दिया, फरसवा चल गया। तो इस तरह से कोई करता है? साहब, ऐसी बात नाहीं साहब। इस तरह से कोई करता है? इस तरह से कोई करता है? साहब, हम बतावत है, हम कौन करते हैं साहब? तुमको तो हम थाने में निपटेंगे तुमसे साले। साहब, ऐसे बात नाहीं साहब, हम मारे नाहीं। तुम्हारी सारी गर्मी उतार देंगे थाने में, तुम परेशान मत हो। साहब, मारे नाहीं। तुमको थाने में देख लेंगे, चलो। ऐसी बात नहीं साहब। बहुत फरसा चलाते हो ना, आज के बाद फरसा नहीं चलेगी तुम्हारी। नहीं साहब, गलती होगी साहब, हम ना देखे साहब। चलो, बैठो गाड़ी पे। थाना पे चल। चल, तुम्हारी गर्मी उतारता हूँ अभी मैं। बैठ, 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 पीछे बैठ। बैठ, बैठ। बैठ। कौनो प्रकार के रियायत सरकारी मदद ना होइ चाहे। नहीं होगा, नहीं होगा। हाँ, सख्त से सख्त कार्रवाई होइ चाहे। ठाकुर साहब। हम खेत बारी बेच ना हो। हाँ। जी ठाकुर साहब। बच्चा है। जी, बिल्कुल। कितना ज्यादा? जी ठाकुर, चलिए ठीक है। अरे साहब, एक ठे बात सुनेन कि नाहीं आप? का बा, बतावा। अरे कहते ही जौन अपने प्रधान रहेन, प्रधानी चुनौइये लड़त रहेन, कहते ही ठाकुर साहब के यहाँ काम करत रहेन, मजदूरी वाला, भिखारी तो होइन गए हैं। ओकरे बाद उनकरे लड़कियों के मार देहेन फरसा के। ये प्रधान? हाँ। हाँ? तो भाई उनकर केस तो एकदम हाई कोर्ट तक पहुँच चुका बाटे। फांसी होई का? फांसी के सजा होइ गई बाटे, ओका बहुत दिक्कत होइ गई बाटे। और हमका लागत बाटे हमार से कुल पैसो चला जाए। अरे यार, कम से कम 5-6 लाख रुपया हम दे है, 4-5 लाख तू दे हो बा। हाँ। कितना दे भैया तू? अब बताओ, 10 2 लाख इनकर, 4 लाख हमार, 5 लाख आपके। कितना भाई? 11 लाख होइ गया। चला, ओकरे पीछे 2-4 लाख और खर्च किया जाए, समझत है? ओकर बेल कराई, छोड़ाई ले जाए। सही कहा। अगर जिंदा रहे, देबे करे, नाहीं तो वो डूब जाए, कम से कम एहसान तो लदा रहे ओकरे ऊपर। और का? चल जाना, चला चली। चला एक दाईं और खेल लिया जाए। 6 लाख और खर्च हो। चला लगावा जाए। 1-2 लाख और लगाई के, हाँ, ओकर सारे के छुड़वाई लिया जाए। 6 लाख लगाई जाए, ओकर छुड़ाई लिया जाए। चला ठीक बा डॉक्टर साहब। चला। यार, गाड़ी यहीं खड़ी के, देखो न जाए, कहीं जगह ना है ना। बहुत बहुत धन्यवाद आप सबका, जौन गाँव वाले हमारी इज्जत बचाए ली है, अब हमें जौन बाहर छोड़ा के ले आवत गए, आप सब के हम जिंदगी भर शुक्रिया अदा करब कि जौन तुझे बचाए लेत गए हमार। हम धूर धूर बिछाए जाब, लेकिन तोहार से कर्जा हर हाल में देब। मजदूरी करे के परे, चाहे जवन करे के परे, पेटे कम खाब, लेकिन तोहार से पैसा हम देब हर हाल। तुझमें हमार भगवान होइ गए। इस पड़ोसी, इस गाँव के मनई हम नाहीं जाने रहे कि हमरे साथे तुझमें करत जाब, हमार उपकार करब, हमार मदद करब। कहो राम को हाई कोर्ट तक तुझमें ले गए, आपन आपन पैसा खर्च करत गए और छोड़ाई के ले आए, बेल कराए। हम बहुत आभार व्यक्त करते हैं आप सबके। टेंशन जिन ल तू, अबे तोहें प्रधानी लड़ाई बा। इतना हम सब खर्च किया, फिर तोहें लड़ाओ। सुना पहले, पहले सुना हमार बात। फिर तोहें प्रधानी लड़ाओ, तोहें जितवाओ। अब जब तक तोहार कुछ सही न होइ जाए, तब तक तोहें बिना प्रधानी लड़ाए हमें से चैन ना आए। फिर 2-4-6 लाख खर्च ना कर। लड़ाऊ तो ठीक ना है, कुछ न। का हो? दो पंचवा सही कहा था आप। प्रधानी नहीं लड़ाओ एक बार नहीं। मृत्यु के मुख से इनका हमसे बचाए के निकाल के लेके आई है। लेके आई है। तोहार जीवन पूरा तोहें दोबारा से मिला बाटे। अब एका कैसे उपयोग करे के बा, तोरे हाथे में बा। लेकिन अब तोहें हमसे प्रधानी लड़ाए के रहबे और दोबारा तोहें जिताऊ अब की दाई हमसे। जितना तोहार पैसा लाग बाटे, फिर हमसे 2-4 लाख रुपया लगाऊ, लेकिन तोका प्रधानी लड़ाई के और जितवाए के यथास्थिति में तोहें छोड़ब एकदम। पैसा लगाए ही, जान ला तोहें कहाँ से लेके आवत ही हमसे। हाँ भैया, आप सब महान है, हम आप गोड़ गिरता है भैया, अब हम ऐसे गलती तो नहीं करब भैया। टेंशन मत ले तू। दो दिन जाना। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, जाना। अब हम जीत के तबही रहब, जब तू इतना हिम्मत रहा तो हम हर हाल में प्रधानी कइ देखाब भैया। हाँ, रोवा जिन। सुना, रोवा जिन, तोहें फिर लड़ाई में चुनाव और प्रधान होइ के बा, यथास्थिति जब तक तोहार होइ नहीं जाए, तब तक हम सब चैन में ठीक भैया, ठीक। तो ऐसे हमसे 1 रुपया न मांगे जब तक प्रधानी न लड़ जाबे। ठीक भैया। जब तक प्रधान हो जाबे ना, हम सब कहूँ तोसे एको पैसा न माँगा और जौन कहबे और दे 2-4 लाख। ठीक भैया, ठीक, ठीक। जा, मौज कर। जा, मौज कर, जा।